सात फेरा होला ई सातो जनम के, कबहू न साथ छूटे हमरो बालम के। सात फेरा होला ई सातो जनम के, कबहू न साथ छूटे हमरो बालम के। करीला पूजनवा तोहार ये भोले बाबा, रखिहा सेनुरवा कै लाज। करीला पूजनवा तोहार ये भोले बाबा, रखिहा सेनुरवा कै लाज। ए भोले बाबा, रखिहा सेनुरवा कै लाज। आज करवा चौथ हुए हमरे घर में, हमरे तीनों पतोहिया करवा चौथ भूखी हैं। महूँ अपने बुढ़ऊ के लिए करवा चौथ के व्रत रखे हई। मने काहे न हो पतोहिया अपने अपने मरद के लिए व्रत रखा है, हम काहे न रखी हो अपने मरद के लिए व्रत? भैया बाबू लोग, मरते दम तक, मरते दम तक अपने सैया के लिए हम करवा चौथ का व्रत रखब। हाँ, मर जाब तो भी लागे छुट्टी होइ जाई। तो जब तक जिंदा रहब ना, तब तक भर अपने सैया के लिए करवा चौथ का व्रत रखब हम। भैया बाबू लोग, हमार मनसेधू कलकत्ता से ना लहंगा भेजवाए हैं, लहंगा, तो उहे लहंगा पहिन के व्रत तूरब भैया बाबू लोग, उहे चाँद देखब। हमरे राजा जी के लीहल है लहंगा ननदे, हम तो झार के चलब। हमरे सैया जी के लीहल है लहंगा ननदे, हम तो झार के चलब। लेकिन भैया बाबू लोग, हमार मनसेधू गए हैं हमार बुढ़ऊ कलकत्ता कमाए, लेकिन कौनो बात नाहीं, वीडियो कॉल कइके हम उन्हें देख लेब अपने सैया का। अब्बे पतोहिया देख लिहैं कि हम करवा चौथ के व्रत रखे ही अपने बुढ़ऊ के लिए, तब उन्हन हमार मजाक उड़इहैं कि हो देखो बहिनी, बुढ़ाई गई, चली हैं अपने बुढ़ऊ के लिए करवा चौथ के व्रत रखे। बड़की तो नाई कही, लेकिन छोटकी मझिलकी बहुत कहिहैं, छोटकी तो ज्यादा छछुन्नर है। अब आपे सब बताओ भैया बाबू लोग, हम बेशक बुढ़ाई गए हैं, हमार बुढ़ऊ बुढ़ाई गए हैं, तो का करवा चौथ के व्रत नाहीं रखब अपने पति के लंबी उम्र के लिए भैया बाबू लोग? तो चाहे जे हंसे, जौन मन कहे तवन करे, हम करवा चौथ के व्रत रखब तो रखब। का रे माई, ती कुल का करत है? अरे बिट्टी, सुहागन लोग अपने मरद के लिए करवा चौथ के व्रत रखत हिन, तो वह कुल पूजा करत हिन। जैसे तोर तीनों भौजैया करवा चौथ के व्रत रख के पूजा करत हिन, वैसे हमहू करत हई। का रे माई, ई कौनो उम्र है पूजा करे के? तीनों भौजी करत हई, अलग बात है, लेकिन तू का करे करत हई? का रे बिट्टी, तोर तीनों भौजैया तोरे तीनों भैवा के लिए करत हईन, तो तोरे बहू के लिए का करी बरत आए? हमही ना करब बिट्टी। का रे माई, तही बता, तोर कौनो उम्र बा करवा चौथ के व्रत रखे के, पूजा पाठ करे के? अरे बिट्टी, जब तक हमरे दियरम जनवा बा, देहियम जंगरा बा, तब तक तो हम करवा चौथ के व्रत करबे करब, और जब नाई रही जीव जांगर, तब देखा जाई। अच्छा जो बिट्टी, भैंस गोरू ते देख। ठीक बाटे अम्मा, तब हम जात हई। सुहागन हूँ सुहागन को ना कुछ चाहिए, सुहागन हूँ सुहागन को ना कुछ चाहिए, बस पति की लंबी उम्र चाहिए। दिल ने है कहा ये दिल से, मोहब्बत हो गया है तुमसे, हो दिल ने है कहा ये दिल से, मोहब्बत हो गई बुढ़ऊ तुमसे। कुचुर कुचुर आँख करे बार भइले झउआ, कुचुर कुचुर आँख करे बार भइले झउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ। अरे दादा, कहूँ अइसन न हुआ कि हमार बिटियवा जाके बताए दे पतोहियन से, तो हमें तीनों पतोहिया हमरे लगे का करी, का करी, पता नहीं बताई कि नहीं बताई, कुछ समझही में नहीं आवत बाटे, कहूँ बताए न दे दादा। ई का अम्मा, ई का हम देखत है? यह उम्र में तू करवा चौथ के व्रत रखे हयू? तोहरे कउनो लाज शरम है अम्मा? बेटा पतोह वाली भई गयू, नाती नतकुर वाली भई गयू, आय, और यह उम्र में करवा चौथ के व्रत रखे हयू, लाज शरम धो धाई पी लेहू अम्मा हो। और केतना उमर मंगबू अम्मा भगवान से? 80 साल के होई गई हई, अबहीं तोहर पेट नहीं भरत बा। ये अम्मा, अगर तू इतना व्रत करे के शौक रखे बाटे, तो कजरी तीज के रखो, तिल छट्ठी के रखो, दशहरा के रखो, एकादशी रखो, ई कुल का करवा चौथ उठ के व्रत रखत हऊ, आय? अपने बेटवा के लिए कौनो व्रत करबे ना करत हई, चली है बुढ़ऊ के लिए व्रत करे। का रे मझिलकी छोटकी, अगर अम्मा करवा चौथ के व्रत करत हई, तो तोहन कौन हुआ मना करे वाली आय? अरे जीजी, कौनो उमर हुआ करवा चौथ के व्रत करे के? अरे हमारी जीजी, बूढ़ा चाहत हई कि हमरे सबके नकिया कट जाए, कटवावत हई नकिया। अरे तोहन के कुछ पता बा पूजा के बारे में? ई सुहागी लोगन के पूजा है। हाँ, तो जब तक सुहाग रही ना, तब तक सब पूजा करी। भतार काटा लोग, माई बनी है देसवा का, अकिल दियत है। अरे हमरा सबके खुशी होवे के चाही कि इतना उमर होइ गया और अम्मा बुढ़ऊ के लिए करवा चौथ के व्रत रखत हैं। हमरा सबके और साथ देवे के चाही, अम्मा के और सजे संवरे के चाही, अब आगे माई बने देसवा के। का हो अम्मा, जब करवा चौथ के व्रत रखे हो तो हमहीं बताइ दिए होतू, हम बजरिया से जाए कुल सामान ले आइत तोहार। अरे दुलहिन, हम यह नाते नाहीं तुमसे कहेन कि अब्बे सुनबू तो का कहबू कि बुढ़ौती में करवा चौथ के व्रत रखे हैं बूढ़ा। और देखते हो दुनो पतोहिया कैसन हमें ताना मारत हैं। अरे अम्मा, केहू के ताना मारे के डर से तू अपन व्रत उपवास छोड़ देबू? इतना ध्यान रखू अम्मा, चाहे तोहार दुनो पतोहिया साथ दिए चाहे ना दिए, लेकिन हम जरूर तोहार साथ देब अम्मा हो। तोहार बड़की पतोह होई, तोहार हर पूजा पाठ में तोहार साथ देत रहब। तो भैया बाबू लोग, आज हमरे सब हमारे अम्मा करवा चौथ के व्रत भूखी हैं। तो भैया बाबू लोग, वीडियो कैसे लाग? वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो लाइक कर दियो और चैनल पर नए नए हो तो जाके चैनल सब्सक्राइब कर दियो। ऐसे ही रोज मस्त मस्त वीडियो आप सबके पास पहुँचा करी।